ए भइया, बजारे जाता है का? तनी साबूदाना लेता आया, 5 किलो आलू लेता आया, धनिया के पाती, टमाटर, कुल दुनिया भरे के लेके आया। का? अरे तोहरे मेहररुए की चाहे, जब से भूखी हईन, मारे हईन, नरक मचाए दिहे हईन। हमहू सबे सावन के सोमवार भूखत रहे, दिन भर ओइसे ही रही। 7-8 बजे कतौ मनई चाय पानी पियत रहा। ये तो भूखी हईन, घरे के कुल सामान खाए ले जात हईन, ओकरे बादो उनके चक्कर आवत बा। हाँ, आलू खतम, साबूदाना खतम, सेंगदाना खतम, दही माठा खतम, सूरन खतम। अरे मोरी बहनी, काव काव बने खात हईन, ओकरे बादो आए के बाद, "मम्मी जी, चक्कर आ रहा है।" आ चक्कर बक्कर का कि चले मम्मी जी खटाई, आ ये सज बज के जाए घूमे मनसेधू के साथे, ये चाहत ही। लेता आया भइया, नहीं त कही ससुई खाऊ के नाई दिहेस। जाता है त तनी लेता आया, दे दे, खाई अपन खूब पेट भर के। कितना आलू खात हन, कितना साबूदाना खात हन, राम किलो 5 किलो साबूदाना, दुइये सोमवार बीता बा। हाँ, 10 किलो आलू, 5 किलो टमाटर, 5 किलो सेंगदाना, 4 किलो दही, माठा, दूध, का जानी काउ का बहिनी, हमें त नावो नाई आव। सेबे, संतरा, केला के त नावो निशानी नाई बा, कौनी ओरी जात बा पता नाई बा। एस भुखवार रहें त न रहें तब, सुनत त नाई हन कतौ, नाई त भाई मुँह अत्तत के फूलू जाए। लेता आ भइया, और देखा आग जिन लगाई दिहे अपने मेहररुआ से, जात है लेता लिया के दे दिहे। हाँ, ठीक बा, जा, जा जल्दी ले आ, जौन पैसा कौड़ी रहे बताया।